का हाल चाल है? कहाँ गए रहा था? पता नहीं चलती है। का हाल है हो? के यहीं ये? लाइन मैन और यहीं? का लाइन मैन और यहाँ तू? हाँ, हो लाइन मैन। कहाँ पे है? भागलपुर पे है। तो लाइटिया काहे नहीं देना है, बतावा? क्या है? कुछ कमी नहीं है। कौन कमी है यार? पानी ना देखा, इतना हो गया है। पानी रतिया में बरसत या वहीं बरसत, बताओ। का भाई यार, मेरे लाइट नहीं है। मान ला, लाइट दे दी। हाँ। ट्यूबमा मुराई जाए तो? हाँ। तो कोई जिम्मेदार हो गया? ए यार, तू तो लोड मरत है, तू आवा बतावा। लाइट पानी अमहिन बरता, 3 दिन तो हो जा पानी बरते, तू तो अमहिन मरत है, हाँ, मनई। खंभा नहीं गिरा है वहाँ। खंभा गिरा है। तो तय झंतर आ जा, तू तो खंभा तय खंभा खड़ा कर लेबा तो 1 मिनट में। तू भैया इनते रिश्तेदार, हाँ। नहीं तो तू तो अमहिन हम बताए, जानता नहीं हाँ, है जा, क्या? जोन करे को कर ले, जा। समझत नहीं। वहीं एक केस कर देना, वहीं हाँ। पूरा जिंदगी तू जोन पूरा रहे तो जात रहा। इनते रिश्तेदार ना होते ना, तो बताई तू तो, तू लाइन मैन जोन बना ना, बैठा ना रहता इतनी बेरी ते। अरे उतनी दूरी से आवा है भाई। का उतना दूरी ते आवा, हाँ? हम वहीं गाँव वाले पूरा आए तो मारते नहीं था। ये बतावा। समझा ना है। तो गाँव में तू जा, गुंडा। इतना बतावा था, no, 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 no. समझा ना है। भाई साहब, उसका रिश्तेदार। रिश्तेदार है क्या कर रहा? इनका समझा दिया।